आप सबका अवधी भैया का नमस्कार। जैसे है अंग्रेजी का जून महीना आवत है और दूसरी तारीख आवत है, तो तमाम आप देखिहो, आपका मैसेज दिखाई पड़िहैं आपके व्हाट्सएप पर, आपके फेसबुक पर कि आज 2 जून की रोटी का दिन है। वही लोग यो समझत हैं कि 2 जून की रोटी अंग्रेजी का जौन जून महीना है, वैसे जुड़ी है, एका मजाक उड़ावा जात है। लेकिन हम सच्ची आपका बताई तो ये 2 जून का मतलब 2 जून अंग्रेजी वाला ना आए, जून माने बखत, समय, टाइम। 2 जून का मतलब है दुई बखत की रोटी। ये जौन जून शब्द है, उइका लोग अंग्रेजी का जून समझ के प्रयोग करत हैं, मजाक में कहत हैं कि आज की रोटी बड़ी महत्वपूर्ण है, 2 जून है, 2 जून की रोटी बड़ी महत्वपूर्ण है। लेकिन अवधी मा अगर हम बात करी तो अवधी मा जून का मतलब है समय, बखत। 2 जून की रोटी का मतलब है कि दुई बखत की रोटी। हमहू अपने पुरखन से, अपने पिताजी से सुनित रहा है, 2 जून की रोटी कमावब कितना मुश्किल होत है। इंसान 2 जून की रोटी कमावे मा पूरा जीवन निकार देत है। और उइका आजकल पिछले कई बरस से हम देखित है, लोग इका मतलब नहीं समझ पावत हैं। और 2 जून की रोटी वो समझत हैं कि जौन अंग्रेजी का छठा महीना है, उकी जौन दूसर तारीख है, जून का महीना और 2 तारीख, तो तमाम आप देखिए रोटी के फोटो लोग डरिहैं, वही मा लिखे हैं, "आज की रोटी बड़ी महत्वपूर्ण है क्योंकि ये 2 जून की रोटी है।" तो यो मजाक हमार मानब है ना उड़ावे के चाही, काहे ते हियाँ रोटी की जौन बात हुई रही है, दुई बखत की रोटी की, उइके लिए बड़ी मेहनत लागत है। किसान उइका कैसे उगावत है, मेहनत करत है साल भर अपने खेत मा, और इका जौन आदमी कमाए के लावत है घर मा, वह है कि बखत जानत है। और अपने अवधी मा हमरे हियाँ यो कहावत कही गई है कि 2 जून की रोटी कितनी महत्वपूर्ण है। कहूँ कहूँ ऐस होत रहा है, अब तो देश मा अन्न की कौनो कमी नहीं है, वरना आज से 50-60 साल पहिले जब अन्न इतना ना रहा है तो लोगन के लिए दुई बखत की रोटी, 2 जून की रोटी जुटावब बड़ा मुश्किल होत रहा है। किसानो बड़े परेशान रहत रहे, श्रमिक, मजदूर, सबके लिए 2 जून की रोटी का बड़ा महत्व होत रहा है। यही मारे कहा जात रहा है कि भैया, 2 जून की रोटी बस मिल जाए कौनो तनाते, तो समझो हमार दिन ठीक निकल जाए, हमार समय ठीक निकल जाए। तो हम सबसे प्रार्थना करीत है कि एका जौन मजाक बने रहा है, तमाम तरह के मैसेज आवत हैं, प्लेट मा एक ठे रोटी दिखाई जात है और 2 जून का यो मैसेज जगह जगह भेजा जात है, एक दूसरे का लोग भेजत हैं कि आज की रोटी, 2 जून की रोटी बड़ी महत्वपूर्ण है। 2 जून की रोटी महत्वपूर्ण है, लेकिन एका 2 जून माने 2 जून की तारीख की रोटी नहीं है। 2 जून की एका मतलब है दुई बखत की रोटी। और जून शब्द हम फिर बता रहे हैं कि जून शब्द हमारे अवधी का शब्द आए, जेका लोग अंग्रेजी समझ के मजाक मा प्रयोग करत हैं। और हमार मानब है ऐसा ना करे के चाही, काहे ते ये रोटी के पीछे किसान की मेहनत, मजदूर की मेहनत और हर कामगार की मेहनत छुपी है। आप हमका सुनेउ, एके लिए आपका धन्यवाद। हम आप सबसे विनती करीत है कि यही तना अपन आशीर्वाद और प्यार हमारे साथ बनाए रखो। धन्यवाद।